अच्छा। हाँ, जो लड़के अपन हेलो। छूट करो। बलराम यादव मसूमिया की धरती पे 100 रुपए का सम्मान है। ए भैया, लेकिन देखा। वाह। हेलो, हेलो, राजबली यादव शिवनगर पहाड़ में, ये 50 रुपए का सम्मान है। दुल्हन अपने पति के याद में बैठी है बाबूजी, अपने पति के विरह में बैठी है, लेकिन कैसे? तो बिरहिन रही बिरह से माती, अरे बिरहिन रही बिरह से माती, अउ हरदम पिया पिया चिल्लाती, आती नींद नहीं रतिया जियरा घबरा। ए भैया, दुल्हनिया बड़े परेशान, कहत है कैसे? अरे बिरहिन रोवे कहिया अउबा घर हमार सजना, बिरहिन रोवे कहिया अउबा घर हमार सजना। कहिया अउबा घर हमार सजना, बिरहिन रोवे कहिया अउबा घर हमार सजना। हमार सजना, अरे हमार सजना, दुल्हन रोवे कहिया अउबा घर हमार सजना। कहिया अउबा घर हमार सजना, बिरहिन रोवे कहिया अउबा घर हमार सजना। भैया, बिरहिन रोवे कहिया अउबा घर हमार सजना। लेकिन देखा, पहिला महीना कहाँ से लागत बा? बंदीदासपुर से। और का बंदीदासपुर से लागत बा, इनके ही नहीं लागत। ए भैया, कहना बा कैसे? कैसे? हर मासी आषाढ़ आई गे, सैया घर से भाग गया निर्दैया, सब ही बोए धान मकैया मिले धान सजना। धान मकैया दीन धान सजना, सब ही बोए धान मकैया दीन धान सजना। इधर थानेदार की मम्मी की तरफ से स्पेशल हमारे लिए 51 रुपए का सम्मान, हार्दिक नमस्कार बा, आशीर्वाद के कामना बा। बा, थानेदार के कोनो गलती किहो ना, तो जान में थानेदार बैठा है। ए भैया, नहीं तो पकड़ जाबा, ठीक है? मासी आषाढ़ आई गे। माणिक लाल यादव, उमरनी की धरती से 100 रुपए का सम्मान है। मासी आषाढ़ आई गे, सैया घर से भाग गया निर्दैया, सब ही बोवे धान मकैया दिलदार सजना। ए भैया, सावन के महीना आवत बा, कैसे? हर सावन जब भी महीना आता, सारे तन में आग लगाता, करवट बदल बदल के हो जाता भिनसार सजना। बदल के हो जाता भिनसार सजना। हेलो, हेलो। और सीताराम, उमरनी की धरती से 50 रुपए का सम्मान हो। साथ में ननकन के दीदी के बेटवा भाई सोहर गाय हो। अच्छा। हर करवट बदल बदल के, हाँ, करवट बदल बदल के, करवट बदल बदल के हो जाता भिनसार सजना। करवट बदल के हो जाता भिनसार सजना। करवट बदल बदल के हो जाता भिनसार सजना। आस दुआर गयल लगचाई, हमरी सुधिया दिहा भुलाई, एकदम दौड़त तोहरी ताई घर दुआर सजना। तोहरे ताई घर दुआर सजना, एकदम दौड़त तोहरे ताई घर दुआर सजना। घर दुआर सजना, घर दुआर सजना, एकदम दौड़त तोहरे ताई घर दुआर सजना। तोहरे ताई घर दुआर सजना, एकदम दौड़त तोहरे ताई घर दुआर सजना। यहर कातिक के महीना आ जात बा। अच्छा, अच्छा। कातिक के महीने में टहल और भदराए जात भैया। हाँ, हाँ भाई। ए? हाँ, हाँ। लेकिन कातिक में दीपावली पड़त है। अच्छा, अच्छा। तो जितना परदेसी परदेस में कमाए वाले हैं भैया, वाह, वाह। वे अधिकतर दुइये त्योहार एक सोचत कि घरे जाब। कौने कौने त्योहार के? कौने कौने भैया? कहत या तो होली के जाब या तो दीपावली के जाब। ओहो, वह मौसवा जगावे चक्कर में। हट भैया। अच्छा। बहुत जने भाई मंत्र उंत्र जगावत ही, बात नहीं ना। मंत्र जगावत ही। हाँ। ना, ना, दियाली जगाई जात भाई। हाँ, हाँ, जे टोना टटका जे झारत भैया, तो वो अमावसे कहा का ताजा कर लिया था। सही है। और का करत है? मनसा उनसा जगावे, काजर वाजर पारे, बड़ी व्यवस्था वही दिन रात भैया। अच्छा, ई बताओ, काजर तोहरे हियाँ मन से धोए पारत ही का? ओ भैया, हाँ? हाथे हाथे के जस आए, सब चीज सबके घरे नहीं परते हैं। अच्छा। जैसे सिरका होइगा, अचार होइगा, हाथे हाथे के जस आए भैया। तो कहे के मतलब अपने घरे तू ही धरत हो काजर परे का? नहीं, नहीं, वो दिन हमार बल्कि बहुत साथ दिए भी हमार। अच्छा। हम उसे दिन, हाँ। वाह भैया, ये जैसे, बहुत जैसे परे वाले तेल वही छोड़ दिए। अच्छा। बाती वही बनाए दिए। हाँ। सब व्यवस्था कर रहे हैं, लेकिन उनका बारह हम है ना। वाह भैया। अगिया तू ही लगाओ। कथी मा? चिरगवा में। हाँ, हाँ, वही चिरगवा में तो कहा था। ए भैया, आए? लेकिन कहना बा कैसे? कैसे? मास्टर। अरे, जो राग लगा दे वो तो। हाँ भैया, ध्यान देवा दिन, बहुत सही ध्यान देवाइन। अच्छा। जैसे सबही काजर पारत होए मा, कोसा परई मा, हाँ, हाँ। हम सीधे चिरागे ऊपर छीना बड़ा कहूँ धाय दीन भैया। नहीं, तोहरे खेत हल्दी मंगाए ले रहा। अब बिनौखवा ले हे, जब ले जाओ भाई, फिर हाँ, हाँ, देखे दियो। बिनौखवा ले इतना काजर पर भगवान जाने, पूरा टोलवा भरे में कजरवा बाँट ले जाओ, सबही लगाओ। वाह भैया, तो हिंदुस्तान के पहिला मर्द हुए हैं। ये मौसे काजर गाँव भरे में बाँटत, ये ठेका ले ली बाटे। अरे, रीजन है हमें बाँटे के भैया, ऐसे नहीं बाँटे। कौन रीजन बा? जैसे कहावत है, जे मौसे काजर नहीं लगावत ना, अच्छा। उ छछूंदर हो जात है। और का? सुने भैया, मौसे काजर जरूर लगायो। और ना होए के पहुँचा देंगे बेचारी। और मान लियो भैया। हाँ। और टोला भरे में बाँट, लेकिन हमें एक बात अफसोस है, बहू बा। कौने बात का? वो कचरवा जवान तोहरे खिया ना पहुँचाए पाए। हट बेहुदा। मान लियो पे काजर न लगाओ तू। अच्छा। और छछूंदर हो ही गए हो। जैसे अब आओ वैसे तब रहबो। मोट के मतलब ना? हाँ। और केहू रसोई किचन में हल गए हो। खेती तू भागे करता है। और भैया लपट के बिजली में तो हले हो, लेकिन वह मूड़ मूड़ खाली हल पाए, पूरी दिया हले न भैया अटक जाए। अच्छा, तो तू हमार चिंता छोड़ दियो, हमरे काजर के परैया है भैया। कै जने हैं? हाँ। कै जने हैं? हाँ? कै जने हैं? चले जाओ आप। कै जने हैं? ए, हाँ। लेकिन देखा, कार्तिक के महीने में कहना बा। कैसे? हर कार्तिक आए गई दिवाली, आवा सेज परी ना खाली, लोटा गले में बाहे डाली के बहार सजना। बाहे डाली के बहार सजना, लोटा गले में बाहे डाली के बहार सजना। हाँ, बहार सजना, ओ बहार सजना, लोटा गले में बाहे डाली के बहार सजना। बाहे डाली के बहार सजना, लोटा गले में बाहे डाली के बहार सजना। हरदम तोहरे याद सताती, बस माना हमरे छाती के अनार सजना। हमरे छाती के अनार सजना, हमरे छाती के अनार सजना। दोष में आए नई विपतिया, जाला रोग सतावे रतिया, हमरी काहे गया सुरतिया तू बिसार सजना। हमरी काहे गया सुरतिया तू बिसार सजना। हमरी काहे गया सुरतिया तू बिसार सजना। आवे बात पड़ा थे पाला, कितना ओढ़ी पिया तो साला, लागे जाड़ करजवा हालत हमार सजना। लागे जाड़ करजवा हालत हमार सजना। लागे जाड़ करजवा हालत हमार सजना। लागे जाड़ करजवा, लागे जाड़ करजवा, लागे जाड़ करजवा हालत हमार सजना। करजवा हालत हमार सजना। लागे जाड़ करजवा हालत हमार सजना। भैया, यहाँ फागुन के महीना आइगा, फागुन के महीना में दुई रिश्तेदारी नहीं जाए के चाहिए। वाह। कहाँ कहाँ जानत है? ननियौरे मौसियाने कब जाए वाला ना। और का, ननियौरे मौसियाने में चिर्री गिरे डर रहा, तब जाओ है तुझे मरिन जाओ। नहीं, नहीं, हुआ के मान लो क्यों पितियाऊ मौसी निकल पड़ा ना। अच्छा। मार दी चक्को गुम्मा। हाँ, हाँ। लाग गा सोझिया के महे तुरंत आधा मर जाबो। आधा मर जाबो? फिर को? ये आधा मनई कस मरत है? का हुआ कुछ जने कोमा में नहीं जाते? हाँ, तो जे कम जात है तो का आधा ही जानो। बाबा! भगवाने भरोसे नैया रहत है। ए भैया, हाँ, हाँ। फागुन के महीना में ससुरारी सढ़वाने नहीं जाए के चाहिए। जा बा भैया, संसार में दो ठे रिश्ता चलता, वो छोड़ा दो यहाँ। कौन, कौन? देवतम हनुमान, रिश्ता भगवान। देवतम हनुमान, रिश्तम सढ़वान, बाकी रिश्तेदारी कहाँ गए? जा मोर भैया, तो कहा बहुत होते चला आवा। हाँ, नहीं, अउबे नहीं करते पुरान रिश्तेदारी। हाँ, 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 हाँ। सही कहत है। बात सही कहा। ए भैया, लेकिन फागुन के महीने में कहना बा। हाँ। अरे फागुन लागे आई गए होली, सबही रंग छोड़ते बोली, हमरे लागे जैसे गोली सीना फाड़ सजना। हमरे लागे जैसे गोली सीना फाड़ सजना। हमरे लागे जैसे गोली सीना फाड़ सजना। हाँ, सीना फाड़ सजना, सीना फाड़ सजना, हमरे लागे जैसे गोली सीना फाड़ सजना। हमरे लागे जैसे गोली सीना फाड़ सजना। हमरे लागे जैसे गोली सीना फाड़ सजना। यहाँ देखा, फागुन के बाद चैत आइगा। कैसे? अरे आवा सैया चैत महीना, बैठी रोई सांझ बिहनवा, लागे तोहरे बिन भावनवा अंधियार सजना। लागे तोहरे बिन भावनवा अंधियार सजना। लागे तोहरे बिन भावनवा अंधियार सजना। अंधियार सजना, अंधियार सजना, लागे तोहरे बिन भावनवा अंधियार सजना। लागे तोहरे बिन भावनवा अंधियार सजना। लागे तोहरे बिन भावनवा अंधियार सजना। बैसाख बीत दिन चारी, कहिया लेबा खबर हमारी, पकड़े हम खड़ी निहारी ते केवार सजना। खड़ी निहारी ते केवार सजना। पकड़े हम खड़ी निहारी ते केवार सजना। बैसाख बीत दिन चारी गा, बैसाख बीत दिन चारी। बैसाख बीत दिन चारी गा, बैसाख बीत दिन चार, गा बैसाख बीत दिन चारी, गा बैसाख बीत दिन चारी। गा बैसाख बीत दिन चारी, कहिया लेबा खबर हमारी, पकड़े हम खड़ी निहारी ते केवार सजना। खड़ी निहारी ते केवार सजना। पकड़े हम खड़ी निहारी ते केवार सजना। तेरा मेरा सैलानी जेठवा लाग पाए दिल जानी, यही है आजकल महारानी जी तोहार सजना। है आजकल महारानी जी तोहार सजना। है आजकल महारानी जी तोहार सजना। आज यही है माधव मुरारी देहरादून मेल से प्यारी, जागेगी तकदीर तुम्हारी करिहैं प्यार सजना। जागेगी तकदीर तुम्हारी करिहैं प्यार सजना। जागेगी तकदीर तुम्हारी करिहैं प्यार सजना। जागेगी तकदीर तुम्हारी, जागेगी तकदीर, जागेगी तकदीर तुम्हारी करिहैं प्यार सजना। जागेगी तकदीर तुम्हारी करिहैं प्यार सजना। जागेगी तकदीर तुम्हारी करिहैं प्यार सजना। आती नींद नहीं रतिया जियरा घबरा। अरे उनके पिया के घर आई, देखते नारी गई हरसाई। छाई खुशियाली हृदय से ली लगा। Hello, hello, hello. लेकिन एक छोट के भोजपुरी गीत के बोल बा, जौन रतिया में गावत रहन, तुरंत लइटिया चली गई, जनरेटरवा यार ले लिहिस। लेकिन वही गीतिया के बोल बा। लायो मोरे राजा, हाय। कौनो औरतिया फरमाइश किया था अपने मरदवा से। का हो? लेकिन कहत बा का? का? लायो मोरे राजा, हम तो छल कई के, लायो मोरे राजा। लायो मोरे राजा, हम तो छल कई के, लायो मोरे राजा। लायो मोरे राजा, हम तो छल कई के, लायो मोरे राजा। तोहरे राज मा चुड़िया कतरसो, तोहरे राज मा चुड़िया कतरसो, तोहरे राज राजमा कजरा कटारा से, तोहरे राजमा, राजमा कजरा कटारा से। ये माननीय राजकुमार यादव, मवई कला की माटी से 100 रुपये के सम्मान, पास के प्रणाम बा, आशीर्वाद के कामना बा। लाए मोरे राजा, लाए मोरे राजा, डिबिया भरी भरी के, लाए मोरे राजा, लाए मोरे राजा, डिबिया भरी भरी के, लाए मोरे राजा, लाए मोरे राजा, डिबिया भरी भरी के, लाए मोरे राजा। तोहरे राजमा चुड़िया कटारा सो, तोहरे राजमा चुड़िया कटारा सो, तोहरे राजमा चुड़िया कटारा सो। हेलो, राम स्वरूप रूपीपुर की धरती से ये 200 रुपये सम्मान है। लाए मोरे राजा कलाई भरी भरी के, लाए मोरे राजा, लाए मोरे राजा कलाई भरी भरी के, लाए मोरे राजा, लाए मोरे राजा कलाई भरी भरी के, लाए मोरे राजा। हेलो, अखिलेश यादव गोविंदपुरवा की धरती से 101 रुपये का सम्मान है। वाह। लेकिन लाए मोरे राजा, लाए मोरे राजा, हम तो छल गई के, लाए मोरे राजा। ए, लेकिन इधर देखा, सोहर के फरमाइश बा। हाँ भैया, फरमाइश सोहर के बाद सोहर गाय दियो। इधर देखा, दिखाओ। जब घर मा लड़िका हुअत है तो लड़िकवा के जो दादी रहत है। हाँ, हाँ। घर मा भाई लड़का वड़का ना आए होता है, झूठ ना बोला करो। तो कहाँ होत भैया? अब हुआ तो अस्पताले मा। लेकिन देखा, लड़िकवा के अम्मा जौन रहत ही, अम्मा? यानी दादी। अच्छा, अच्छा। लड़िकवा के आशीर्वाद दियत ही और गावत का। जुग जुग जिया सुललनवा, अरे भवनवा के भाग जागल हो। लेकिन ऐसन गावत कहना बा। जुग जुग जिया सुललनवा, भवनवा के भाग जागल हो। जुग जुग जिया सुललनवा, भवनवा के भाग जागल हो। जुग जुग जिया सुललनवा, भवनवा के भाग जागल हो। ललना लाल होइहैं, फुलवा के दीपक मनवा में आस लागल हो। ललना लाल होइहैं, फुलवा के दीपक मनवा में आस लागल हो। ललना लाल होइहैं, फुलवा के दीपक मनवा में आस लागल हो। आज के दिनवा सुहावन रतिया लुभावन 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 हो। ललना दीदिया के करियवा बनावा लो हो, लवा बड़ा सुंदर हो। ललना दीदिया के करियवा बनावा लो हो, लवा बड़ा सुंदर हो। ललना दीदिया इधर मान्यवर छेदी यादव, तुला भगत कपुरवा, इधर 21 रुपये सम्मान, हार्दिक नमस्कार बा, आशीर्वाद की कामना बा। हेलो, और 50 रुपये सम्मान है। आज यहाँ कुमारी दीदी के बेटवा भाई आज छठी है। सोहर गाए रहो। हाँ, हाँ, हाँ। लेकिन कहना बा। लेकिन जब लड़कवा हुअत है, यानी जब अम्मा के नात हुअत है, तो एक आध डेढ़ महीना तो अम्मा के पैर धरती पे रहत है। हाँ, हाँ, हाँ। जौने गले से निकरिहैं, हाँ, हाँ। अपने सखिन माना देवरान उनके रहत ही। अच्छा, अच्छा। तो जौने गली से जइहैं, उसे बताइहैं कि नतिया हमार बड़ा नीक बा। अरे बाप, अच्छा है। कुछ जनी तो खुशी के मारे बतावत ही, लेकिन कुछ जनी जलावे के मारा। वाह। कि हमार नतियो बड़ा नीक बा। और वही दिन अम्मा के तनी खुशी रहा तो घर में जौने चीज पावे जुटा डालत है। लेकिन कहना बा का? कैसे? सासू सुहागिन साड़ी भागिनी अनधन लुटावेली हो। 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 ललना दुआरा पे बाजेला बधइया, आंगनवा उठै सोहर हो। ललना दुआरा पे बाजेला बधइया, आंगनवा उठै सोहर हो। ललना दुआरा पे बाजेला बधइया, आंगनवा उठै सोहर हो। आंगनवा उठै सोहर, आंगनवा उठै सोहर, आंगनवा उठै सोहर हो। ललना दुआरा पे बाजेला बधइया, आंगनवा उठै सोहर हो। ललना दुआरा पे बाजेला बधइया, आंगनवा उठै सोहर हो। लेकिन बगले साहेबगंज में नाच रही। वाह। और घर के सगरो परानी चला गए नाच देखे। बाबा। अब जनते हो, जब घरे नाती होइ जात है, हाँ, जितना रिश्तेदार रहा, सब घरे आई जात है। अरे वाह। लेकिन जब सबही चला गए नाच देखे, हाँ, हाँ। जो ननका गेदहरवा रहा। अच्छा, अच्छा। हाँ, ननकना। अच्छा। ओका सबही घरहिन में छोड़ के। हाँ। अब घरे खाली दुइ जने रही, जानता के? ये। लड़िकवा के बुआ, लड़िकवा के मौसी। ओ हो हो। और ये दुइ जनी जनते हम बड़ी तेज हुआ थी। और का? लेकिन वही तनी मामला गड़बड़ात बा। हाँ, हाँ, हाँ। गर्मी के महीना आवे भा, लड़िकवा चिल्लाए लाग। दोनों जनी कहिन चला देखी कानी भैया तो ना है। हाँ, हाँ, हाँ। लेकिन जात आपन आपन अनुमान लगावत कि भैया नकिया के का परा बा, और ई मुँहा के का परा बा, और ई ओठवा के का परा बा। ओठवा हमें लगा तुहे परी गा बा भैया, का बा? अरे सोच के बोला जात कुछ। हाँ, हाँ। लेकिन इधर देखा। परा का? बता तो नहीं। नहीं, आहे कहीं नहीं कि। ये देखा में नहीं कि नहीं बा। नील फूल। लेकिन देखा, असली चीज जो है, सुना, अखिया का होले जैसे बापूजी के अखिया हमाई के हो। अखिया का होले जैसे बापूजी के अखिया हमाई के हो। अखिया का होले जैसे बापूजी के अखिया हमाई के हो। अखिया का होले जैसे बापूजी के अखिया हमाई के हो। लल्ला हवा तो, जगवा चुरू हवा तो, सगरवा जो। लल्ला हवा तो, जगवा चुरू हवा तो, सगरवा जो। लल्ला हवा तो, जगवा चुरू हवा तो, सगरवा जो। जुग जुग जिया सुललनवा भवन बाटे भाग जागल हो। जुग जुग जिया सुललनवा भवन बाटे भाग जागल हो। जुग जुग जिया सुललनवा हेलो। हेलो। अरे मोरे राम संवरिया, ए भोले जोगिया हो राम। आइए चलते हैं बिरहा की तरफ। वाह। जिसमें बिरहा का भाव मिलता है बाबूजी। या, या। कहना बाप। कैसे? तो जय जय जगतपति श्री राम। हर सिया विराजे तोहरे बाम, बाटे अवधपुरी में धाम। नाम जाहिर जगत में तेरा। तो नाम जगत में जाहिर भगवान तुम भगतों के रखवारे। नाम जगत में जाहिर भगवान तुम भगतों के रखवारे। अवधपुरी मा जनम लिहा कौशल्या जी के दुलारे। सखी लोग सोहर गावै राजा दशरथ के दुआरे। भया सयान बान से अपने कल दनिचर संघारे। भया सयान बान से अपने कल दनिचर संघारे। कष्ट परा भक्तन का जन नरतन से लेते अवतारे। हरते यही भार स्वामी अपने भक्तों को उबारे। मात शारदा के दया से नया ज्ञान हम विस्तारे। मात शारदा के दया से नया ज्ञान हम विस्तारे। हमरे मन मंदिर मा देवी तुम रहना या संसारे। नित्य नियम से पूजा करता तेरा साधु और संसारे। छोट बड़े भाई को है पहला तो हमारा सिंगारे। राम धीरजिया तो कहते कि बैठ रहा सब तुम्हारे। राम धीरजिया तो कहते कि बैठ रहा सब चुप मारे, बैठ रहा चुप मारे, पंचु सुनो ज्ञान वाला। लंकापति राजा रावण उत्पाती युद्ध मचावाना। देश देश से सेना लइके मार काट मचवाना। किया तपस्या शिव शंकर के मन मा वर पावाना। एक रोज राजा रावण पुष्पक विमान सजवावाना। एक रोज राजा रावण पुष्पक विमान सजवाना, घूमे चला बैठ के रावण खादी में हर्षावाना। पवन वेग चलता विमान जब कुशद्रोणी पे आवाना। आगे मिला हिमालय। हिमालय पर्वत पर विमान रुकवावा ना। वही हिमालय पर एक सुंदर नारी दुई रमावा ना। वही हिमालय पर एक सुंदर नारी दुई रमावा ना। 16 बरस उमरिया सिर के ऊपर जटा बढ़ावा ना। तीनों लोक रहे इतनी सुंदरता केहू ना पावा ना। जैसे विधना एक साँचे मा एकता अलग बनावा ना। देख मोहिनी रूप हुआ मोहित रावण ललचावा ना। देख मोहिनी रूप हुआ मोहित रावण ललचावा ना। राम धीरज यादव कहते दस कंकर बात चलावा। ए भैया, ये कहानी बड़ी पुरानी है, आप लोग रामायण से सुनेंगे। एक बार लंकापति राजा रावण को अहंकार हो गया, शंकर जी से वरदान ले लिया। वाह। और कहा, मुझे मारने वाला कोई पैदा नहीं है। हाँ, हाँ। यही अहंकार मा रावण पुष्पक विमान पे बैठ के हिमालय पर्वत की तरफ घूमे चल रहे। वाह। जब हिमालय पर्वत पर रावण पहुंचा अपना विमान लेकर के, हाँ, हाँ, हाँ। तो वही हिमालय पर्वत एक ठो 16 साल के कन्या तपस्या करत रहे भैया। कन्या? हाँ। ये कन्या कौन सी है? कन्या माने लकड़ी। लकड़ी नहीं तो है, वह करी खोपड़ी। कन्या माने लकड़ी होत है, लकड़ी चैला ना होत, कन्या माने लड़की होता है। अच्छा, अच्छा। एक 16 साल की कन्या बाबूजी तपस्या करत रहे। हाँ, हाँ। लड़की बड़ी खूबसूरत रहे। हाँ, हाँ। रावण वह लड़की का देखत बा, सोचत बा, कितना सुंदर इनके दिया दशा बा, चेहरा मोहरा बा। हाँ, सही बात। आ इतनी कड़ी धूप में ये तपस्या करती है। हाँ, हाँ। इतना सुंदर दिया माटी कइ देती है तपस्या कइके। और का? रावण का दिल आ गया उस लड़की के ऊपर। हाँ, हाँ। जाए के वह लड़की से रावण बोलत बा, कहत है कैसे? कैसे? अरे सुना बतिया हमार, सुना बतिया हमार दिल जनी आना, सुना बतिया हमार दिल जनी आना, सुना बतिया हमार दिल जनी आना, सुना बतिया हमार। अरे प्यारी जोगवा रमावा, दुख यतना उठावा, काहे बना में जलावा तू बदनिया ना, काहे बना में बदनिया ना, काहे बना में जला, बदनिया ना, काहे बना में जला। इधर हमारे आदरणीय संतोष यादव भैया जेसीबी वाले, 101 रुपए का पुरस्कार है, भैया को बार प्रणाम है, आशीर्वाद की कामना है। वाह। काहे बन में जलावा तू बदनिया ना। अरे सुना रानी चित चोरी, अरे अबही बा उमरिया थोरी, अब गोरी कैसे बीते तोहरी जवनिया ना, गोरी कैसे जवनिया ना, गोरी कैसे बीते तोहरी जवनिया। हेलो, अरुण यादव, कसद्दीपुर की धरती से 100 रुपये का सम्मान है। रावण कह रहा, तोहार 16 साल के उमर जोग रमावे के उमर नहीं बा। बा। अरे कहूँ शादी बियाह कइके आपन घर बसा लेती हूँ। हाँ, हाँ। 16 साल के उमर में आए के हियाँ तपस्या करती हा, अच्छा खासा देह दशा माटी मिला देती है। हाँ। कहत बा कैसे? कैसे? अरे तोहरी चढ़ली जवानी, आ दुख भोगा दिल जानी, अब बन के ना बैठा भवानी तू जोगिनिया ना, बन के ना बैठा जोगिनिया ना, बन के ना बैठा भवानी, जोगिनिया ना, बन के ना बैठा भवानी। और थानेदार उमरनी की धरती से 50 रुपये का सम्मान है। और अच्छी यादव दो कलीन की धरती से 50 रुपये का सम्मान है। बन के ना बैठा भवानी तू जोगिनिया। रावण कहे कि मेरी बात ध्यान से सुनो, कहना बता। अरे आपन हलिया ना बतायू, अब काहे काहे बना मा आयू। अब प्यारी तू केह पे लगायू है लगनिया ना, प्यारी तू केह पे लगनिया ना, प्यारी तू केह पे लगायू। मेरे यारों की अम्मा की तरफ से 100 रुपये का सम्मान है। रावण कह रहा है कि तोहार दुख हमसे देखा नहीं जात बा। हाँ, हाँ, हाँ। अरे बाटे कवन पिता महतारी, हमसे हाल बतावा। और कहा भैया, राजकुमार के बुआ के बेटवा भा है, वही न्यौछावर में 100 रुपया देते हैं। राजकुमार के बुआ के? हाँ भैया। और छोटे से मुन्ना का नाम है लड्डू, लड्डू तरफ से 20 रुपये का सम्मान है। एक लाइन कहना बा कैसे? अरे उठत दराद होला, बैठत दराद हो। बाटे निरदैया सैया गजब मराद हो। बाटे निरदैया सैया गजब मराद हो। बाटे निरदैया सैया गजब मराद हो। उठत दराद होला, बैठत दराद हो। बाटे निरदैया सैया गजब मराद हो। मुश्किल बाटे कलैया हमर नथुनिया टूटल बा। मुश्किल बाटे कलैया हमर नथुनिया टूटल बा। हे ननदो आनी जाना रेड़िया कतेलावा कमरिया में दरदिया उठल बा। और छोटा सा मुन्ना अनन्या यादव, वाह। बंदीदासपुर, ये 100 रुपये का सम्मान है। एक लाइन आशीर्वाद दे दो। वाह। तोरे गाँव के हो। हे ननदो आनी जाना रेड़िया कतेलावा कमरिया में दरदिया। हेलो, हेलो। परवीन कुमार पीड़ा की धरती से 50 रुपये का सम्मान है। और एक लाइन अनन्या बच्ची के लिए बता। अरे जियत रहा बबुआ, अरे जियत रहा बबुआ, जियत रहा। तोहैं जियावे गंगा मैया, जियत रहा। तोहैं जियावे गंगा मैया, जियत रहा। अपने पापा के गोदिया खेलत रहा। अपने पापा के गोदिया खेलत रहा। अपने पापा के गोदिया खेलत रहा। हे भैया, यहाँ रावण वह कन्या से कहत बा कि हमार बात माना, हमरे साथे चला। हाँ। ई तोहार सुंदरता देख के हमरे बड़ी तरास आवत बा। वाह। चला तोहैं रानी बनाए के रखब, नौकर चाकर लाग रहिहैं, हाँ, हाँ, कौनो हाँ। दिक्कत ना बा। वाह। कन्या कुछ बोलत नहीं बा। गूंगी रही है। गूंगी बौदी नहीं रही, कन्या जवाब देती बा बाद में का। ओहो। अरे सुन के रावण की जुबान, देवी करती है बयान। निस दिन हम करती भगवान की भजनिया, निस दिन हम करती भजनिया, निस दिन हम करती भगवान की भजनिया, निस दिन हम करती भगवान। अरे मैं यहाँ पर भगवान का भजन कर रही हूँ। हाँ। तोहार छाती काहे फाटत बा? अब बड़ा सुंदरता का हमरे बड़ाई करता है, का बात है? अरे बाय सुरतिया आलीशान। हेलो, हेलो, हेलो। ना लोकवा के दरमियान। अर्जुन तिवारी, उमरनी की धरती से 20 रुपये सम्मान है। अरे बाय सुरतिया आलीशान, तीनों लोकवा के दरमियान। आ एको रही न हमरी खाम बिटिनिया ना, एको रही। ओ बिटिनिया ना, एको रही न हमरी खाम बिटिनिया ना, एको रही न हमरी खाम। जवाब दिया कि तीनों लोक में मेरी जैसी सुंदरता कोई लड़की नहीं पाया है रावण। हाँ, हाँ, हाँ। और तुम मेरा नाम पूछ रहे हो, वाह। मेरा पता पूछ रहे हो, तो मेरा नाम पता सुनो क्या है। क्या है? हाँ। हेलो, हेलो, राम केवल यादव, ये 100 रुपये का सम्मान है। हेलो, रितेश यादव, ये रामनगर की धरती से 100 रुपये का सम्मान है। लड़की अपना पता नाम बता रही है, क्या बता रही है बाबू? अरे वेदवती है नाम हमारा, कुशभोज नाम पिता का प्यारा। सुख से बीता जीवन सारा थे पुरनिया ना, सुख से बीता, थे पुरनिया ना, सुख से बीता जीवन सारा, थे पुरनिया ना, सुख से बीता जीवन सारा। अरे मेरा नाम वेदवती है और मेरे पिताजी का कुशध्वज नाम था। हाँ। हेलो, हेलो, हेलो। वही छाया हुआ नाम थानेदार, थानेदार उमरनी की धरती से 20 रुपये का सम्मान है। भैया, राम बचाओ है। हैं? भागी का? नहीं, भागो ना, डर नहीं बा कौनो यार। ए भैया। हाँ, नहीं तो बस पकड़ धान लगवाने लगे। रावण कहिस, हाँ। अगर तुम्हारा वेदवती नाम है, हाँ, हाँ। बहुत अच्छा नाम है, लेकिन मेरे साथ चलो, ये कष्ट ना उठावा। वाह। लेकिन कहत बा कैसे? कैसे? रावण का कन्या ने जवाब दिया, हे रावण, मैं किसी के साथ जाने वाली नहीं हूँ, मेरे बात सुनो। हाँ, हाँ, हाँ। अरे राजा दूर दूर से आते, हमरे पिता से बात चलाते, शादी की ताई लगाते हुए जतनिया ना, शादी की ताई। ए, जतनिया ना, शादी की ताई लगाते, जतनिया ना, शादी की ताई लगाते। कन्या ने कहा कि रावण, बड़े बड़े राजा आए हमरे पिताजी के। हाँ, तेल लगाए। तेल लगाए? और का? तेल नहीं लगाए, हाथ गोड़ जोड़ी चिरौरी के। अरे मनई है, कहाँ काया तेल लगवाओ, कहाँ चिरौरी करवाओ, कहाँ? अरे चलो बप्पा, वो तेल लगाए दोनों भेजा के। ए भैया, वेदवती ने कहा कि रावण, भूल जाओ, मैं किसी के साथ जाने वाली नहीं हूँ। हाँ, हाँ, ना तो मैं किसी के साथ शादी करूंगी। बड़े बड़े राजा आए। हाँ। राजा की बात छोड़ दो, देवता लोग भी आए। हाँ, हाँ। लेकिन कैसे? कैसे? अरे देवता स्वर्ग लोक से आए, शादी खातिर जोर लगाए। अब पिता ना शादी रचाए कौनो कनिया ना, पिता ना शादी। कौनो कनिया ना, पिता ना शादी रचाए, कौनो कनिया ना, पिता ना शादी रचाए। हमारे पिताजी ने शादी किसी से नहीं हाँ किया। हाँ, हाँ। हमारे पिताजी के दिल में एक तमन्ना रही। कौन तमन्ना रही? हाँ, हाँ। अरे उनके दिल मा था अरमान, और दामाद मिले विष्णु भगवान। लेकिन मिटे न कौनो ख्याल से लिखनिया ना, लेकिन मिटे लिखनिया ना, लेकिन मिटे न कौनो ख्याल, लिखनिया ना, लेकिन मिटे न कौनो ख्याल। अरे मेरे पिताजी के दिल में तमन्ना थी कि अगर लड़की की शादी करूंगा तो खाली विष्णु भगवान के साथ, बाकी किसी के साथ नहीं करूंगा। हाँ। रावण, समय आ, आज हम तपस्या हमें करे के पड़त बा, तो बियाहवा करब तो खाली विष्णुए भगवान के साथ, बाकी केहू के साथ शादी ना। ए भैया, लेकिन कहना बा कैसे? कैसे? हेलो, और इधर भैया राजकुमार यादव, कृष्णा देव तिवारी पुरवा की धरती से 100 रुपये सम्मान, हार्दिक नमस्कार है। अरे शायरी आज सभा दरमियाना, मेरा प्रश्न बता के जाना, अब केकर वेदवती बतलाना थी नतिनिया ना, केकर वेदवती। ए थी नतिनिया ना, केकर वेदवती बतलाना, नतिनिया ना, केकर वेदवती बतलाना। अरे कहते राम धीरज सैलानी, अब विश्वल दास सुना नर ज्ञानी, अब पंचो अभी आगे के हम जानी कहानिया ना, पंचो अभी आगे जानी कहानिया ना, पंचो अभी आगे के हम जानी कहानिया ना, पंचो अभी आगे के हम जानी। यार हमारे भैया राम सिंह यादव बंदीदासपुर के पावन धरती से 101 रुपए का पुरस्कार है, पार्टी से लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। ए भैया, तो हम जानी कहानी पंचो सुना ध्यान धइ के भाई, हम जानी कहानी पंचो सुना ध्यान धइ के भाई। वेदवती कहती रावण सुन बात हमारी हितलाई। बड़े बड़े राजा आए और चला गए हैं शरणाई। जब तमन्ना रही पिता के वो पूर्ण होइ पाई। Hello, hello. और यही छाया हुआ नाम थानेदार, थानेदार 10 रुपए के सम्मान। और यहाँ देखा 20 रुपए के सम्मान सीताराम की मौसी के बेटवा भा। अच्छा। सोहर गाय हो। 5 मिनट रुक जाइए, कहानिया पूर के नहीं, बहुत छोट के बाद। वाह। तो करे बाद पैदा करावा होले। हाँ। हे भैया, हाँ। कहना बा कैसे? तो एक दिन एक निशाचर रावण हमरे घर पहुँचाया आई। निशाचर रावण हमरे घर पहुँचाया आई। जाए घरा माँ पिता का हमरे मूड़ी दीना अरजाई। रोए रोए बेहोश भयन अब रोए रही हमरी माई। आखिर महासिता एक सुंदर माता हमारी आई। पिता के साथ सती भई स्वर्ग लोक पहुँची जाई। मात पिता सुरलोक गए, हम यह वन मा पहुँच आई। जब तमन्ना रही पिता के पूर करब हम जाई। गुरु साधिया चेला कहता हाल कहे सब बतलाए। नाम जाहिर अब जगत में तेरा, निस दिन करब हरि का ध्यान, यह जंगलवा के दरमियान मिलिहैं जो नाही भगवान। शान से कह दिए बे हम आपन जिया। वेदवती ने कहा, रावण, हाथ जोड़त हई, तू जहाँ जात है चला जा, हमरे पीछे न पड़ा, हम केहू के साथ में जाए वाली ना है, यही जगह पर तपस्या करत करत मर जाब। हाँ, हाँ। लेकिन बियाह करब तो खाली विष्णु भगवान के साथ। के लिए तू आपन रास्ता नाप ला। कहत कैसे? अरे बोली वेदवती अस बानी, अरे सुन रावण पापी अज्ञानी, काहे तुम करते नदानी? मान लिया तो हमारे बतिया। हेलो। इधर छोटी सी बच्ची तनु बद्रीदासपुर की माटी से 21 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। ए भैया, तो बात हमारी मान लिया रावण तुमका समझावे हा। बात हमारी मान लिया रावण तुमका समझावे हा। जगतपति के चरणों में अब आपन शीश झुकावे। Hello, hello. Jawaharlal नेता कृष्णादीन तिवारी पुरवा की धरती से 151 रुपए का सम्मान, हार्दिक नमस्कार है। तो जगतपति के चरणों में अब आपन शीश झुकावे हाँ। जब तक ना मिल जइहैं स्वामी बैठी धुई जलावे हाँ। वही हमारे प्रीतम होंगे उनके नारे होंगे हाँ। जो दर्शन ना दइहैं स्वामी आपन प्राण होंगे हाँ। सुन के इतनी बात कहे रावण तुमका समझावे हाँ। हे प्यारी बतिया माना पटरानी तुहैं। हे प्यारी बतिया माना पटरानी तुहैं। लइके चलब तुहैं लंका मा गद्दी पे बैठूंगे हाँ। करब आरती रोज तुम्हारी सर पे चमक लूंगे हाँ। अपने हाथ से सुंदर सुंदर खाना तुहैं दूंगे हाँ। जिस दिन प्यारी जो कहबू तो गोलवा बैठ दूंगे हाँ। सीता जनम भवा कैसे जंगल मा गाय दूंगे हाँ। सीता जनम भवा कैसे जंगल मा गाय दूंगे हाँ। जनक घरे मा जैसे आई पंचो दई के ध्यान सुना। रावण के बतिया सुन के लागे दिल ही के ध्यान सुना। वेदवती कहती रावण सुन दस्तक कर दे ध्यान सुना। अपने बल के ऊपर तुमको बहुत हुआ अभिमान सुना। आपन भलाई अगर चाहा तो जान लंका अरमान सुना। आपन भलाई अगर चाहा तो जान लंका अरमान सुना। रावण कहता काहे देवी के गुस्सा किया महान सुना। तेरा मोहिनी रूप देख के मोरा जिया लोभान सुना। तेरा मोहिनी रूप देख के मोरा जिया लोभान सुना। शीश तेरी बिनती करता कहना मेरा मान सुना। सीधी अंगुरी से घी नाही निकले कौनो खान सुना। सीधी अंगुरी से घी नाही निकले कौनो खान सुना। अभी पकड़ के घेराऊं बैठाऊं तुम्हें विमान सुना। अभी पकड़ के घेराऊं बैठाऊं तुम्हें विमान सुना। राम धीरजिया दो कहते बहुत रावण गुस्सान सुना। रावण कैसे लड़की, अरे तुम जिद मान ली हो। और माता जी की तरफ से 10 रुपये सम्मान, हार्दिक नमस्कार है। रावण कहिस अगर तोहार जिद बा, तुम मेहरारू होई के जिद कैली हो कि हम तोहरे साथे ना जा, तो हम मनसेधू होई, हमरो जिद बा। बा। तोहे हम बिना उठा लेके मनबे न करब। ओहो। तू अपने जिद पे अड़ी हा तो हमरो जिद बा। रावण समझाते समझाते क्रोध में आ गया, लेकिन कन्या नहीं मानत है बाबूजी। ओहो। जब कन्या नहीं मानी वेदवती, हाँ, हाँ। तब रावण क्रोध में आ गया और क्रोध में आकर के कहत है का? कैसे? अरे काहे ना मान्यू हमार? ए लड़की, ए, हट। ये लड़की ना होई भैया, लड़का होई। अच्छा, तो लड़का हो। विश्वास नहीं पड़ता का? नहीं, नहीं, विश्वास बा। वही कहा नहीं तो। ए भैया, रावण ने कहा कि मेरी बात सुनो। अरे काहे ना मान्यू हमार प्यारी कहनैया, काहे ना मान्यू प्यारी कहनैया, काहे ना मान्यू हमार प्यारी कहनैया, काहे ना मान्यू हमार। अरे बिनती हम करी तोहार, हथवा जोरे बारंबार। अब कहना ना माने हमार बाड़ी हरजइया, कहना ना माने। बाड़ी हरजइया, कहना ना माने हमार बाड़ी हरजइया, कहना ना माने हमार। रावण कहिस, अरे बाटे कहाँ तुअर भगवान, अजय करते करती बखान। बोलो अपने भगवान के, देखी तोरे भगवान का। तोहरे भगवान के देख ली, कितना पावर बा तोरे भगवान के। भगवान का जेकर तपस्या करत हो। अपने भगवान का हम लुकवाए के रखी थे। कहाँ धरे हो? घरा। तखवा पर। अच्छा, हाँ, करिया गोरिया बतावत है। तो क्या कहा था तू? नहीं, नहीं, वो नहीं बतावत है। अच्छा, वो है का? ए भैया, ओए। रावण कहिस बुलाओ अपने भगवान के। बा। तीनों लोक का मालिक हम हैं, मुझे कोई मारने वाला पैदा नहीं है। बा, बा। अब तू के तपस्या करत यहाँ? ओहो। बाटे कहाँ तुअर भगवान, जेकर तै करती बखान, अब्बे तोहका हम विमान पे बैठउबे भुइयां। और लंका लई चलबे दिल जानी, आपन तोहे बनउबे नानी। नानी नहीं, मौसी बनाए ले जाए। इतनी, का बनाए हो? इतनी देर से चिरौरी करत बा तो उनका नानी मौसी बनाई। तब का बनाए? नानी मौसी ना बनाई। हाँ, हाँ। अरे लंका लई चलबे दिल जानी, आपन तोहे बनउबे नानी। लाखों निसर तोर भवानी करिहैं सेवकइया। करिहैं सेवकइया, लाखों निसर तोर भवानी करिहैं सेवकइया, लाखों निसर तोर भवानी। अरे इतना कहि के जंगल बीचे रावण हाथ पकड़ के खींचे, अब उनका पटके ऊपर नीचे रोवे दैया मैया, उनका हेलो। रामानंद यादव रोहतीगंज 100 रुपये के सम्मान है। और यहाँ देखा भैया, 20 रुपये के सम्मान सीताराम के मौसी बेटवा भा है, सोहर गायक बा। बा। अरे उनका पटके ऊपर नीचे रोवे दैया मैया, उनका पटके रोवे दैया मैया, उनका पटके ऊपर रोवे दैया मैया, उनका पटके। हेलो। उत्कर्ष यादव मन्नी की धरती से 10 रुपये के सम्मान है। वाह भैया, रावण जबरदस्ती वेदवती को झपटना चाहा। हाँ। वेदवती ने कहा, खबरदार रावण। ए? कहा था कैसे? कैसे? हर बोली वेदवती गुस्सा, देहिया मोर छुई देहे आय, जियरा हम दियबे गवाय, पापी यही ठइया, जियरा हम दियबे। ए, पापी यही ठइया, जियरा हम दियबे गवाय, पापी यही ठइया, जियरा। मेरे पद खातिर शैतान, मेरा अपमान कर रहे हो। एक अबला औरत पा करके मुझे सता रहे हो रावण। यह अपमान का बदला हम तुमसे गिन गिन के चुकाऊं। अरे तुमने किया मेरा अपमान, और तेरे पद खातिर शैतान। लेबै जनम बचे ना जान, तेरा निरदैया, लेबै जनम। तेरा निरदैया, लेबै जनम। वेदवती जान गई कि मर्द मर्द होत है, मानत नहीं बा। हाँ। तब अग्नि देवता को याद कर रही है। कैसे? हाँ। अरे इतना कहती नृप की बाला, सत से रचती चिता निराला। अब पैदा किया अग्नि के ज्वाला, सती वही ठैया पैदा किया। ए भैया, वेदवती जान गई, तब अग्नि देवता को याद किया कि एक अबला की आन बान शान की बात है प्रभु। वाह। अगर मेरे अंदर सत्यता है, हाँ, तो एक अबला औरत की जान बचाइए। ए भैया, इतना कहते धरतिया फाट गई। हाँ। आग की ज्वाला प्रकट हो गई। ओ हो हो। क्योंकि वेदवती जो थी अग्निपुत्री थी बाबूजी। हाँ, हाँ, हाँ। जिसका शेषावतार बताया गया है। वाह। ए भैया, वाह। अग्नि देवता प्रकट हो गए रथ लेकर के, लेकिन हुआ क्या? कैसे? अरे जैसे भई अग्निया जारी, होई गए सती चिता प्यारी। आय विमान गई सुकुमारी, भाजे रघुरैया, आय विमान गई। भाजे रघुरैया, आय विमान गई सुकुमारी। हेलो, हेलो। अरे 50 रुपए के सम्मान सीताराम के मौसी जुड़वा बेटवा भा। अरे उनका पिता रहे जो प्यारा, शायर कवन निशाचर मारा। नाम बतावा सभा मझारा, जल्दी बोला भैया, नाम बतावा। जल्दी बोला भैया, नाम बतावा। जल्दी बोला भैया, नाम बतावा। अरे या तो कहे करा ना शोर, ज्ञानी ताका हमरी ओर। टाइम रात रही की भोर, जब काटा गटैया, टाइम रात रही। ए भैया, तो टाइम कवन रही ज्ञानी, हमका देना बतलाए हो। टाइम कवन रही ज्ञानी, हमका देना बतलाए हो। वेदवती होइ गई सती वह जियरा तुहे गवाए हो। वेदवती होइ गई सती वह जियरा तुहे गवाए हो। दूसर जनम लिही देवी जी कमल फूल पे आए हो। दूसर जनम लिही देवी जी कमल फूल पे आए हो। कमल फूल के ऊपर बैठी सुंदर रूप आए हो। एक रोज रावण पहुंचा समुद्र तट पे आए हो। एक सुंदरी कन्या का गोदिया मा लिया उठाए हो। एक सुंदरी कन्या का गोदिया मा लिया उठाए हो। लइके गवा है लंका मा मंत्री का दिया रखाए हो। मंत्री बड़ा ज्योतिषी था, रावण से कहा बुलाए हो। यह कन्या से नाश तुम्हारा लिखा वेद मा पाए हो। यह कन्या से नाश तुम्हारा लिखा वेद मा पाए हो। इतना सुन के रावण दिया समंदर महा बहाए हो। वह करिनवा नीचे नीचे गई जनकपुर आए हो। वह करिनवा नीचे नीचे गई जनकपुर आए हो। राजा रानी हर जोते जा फरवा गायन गाए हो। राजा रानी हर जोते जा फरवा गायन गाए हो। प्रगट भई जानकी मैया कन्या रूप बनाए हो। वनही का राजा लइ आए सीता नाम बनाए हो। वनही का राजा लइ आए सीता नाम बनाए हो। सिया जनम के हलिया पंचो हमने दिया बनाए हो। करो शादी अब चेला भैया लिखे क्या नया आए हो। मान लिया तो हमारा बतिया। अरे वनही वेदवती सुकुमारी, जननी होई के जनक दुलारी, तब भई राम की लारी। प्यारी जेकर रही है सुरतिया। ए भैया, आ यहर कई जने के लड़िका पैदा होइ गवा। एक सांस में सब कह दी। ए भैया, लेकिन कहना बा कैसे? कैसे हो? अरे छोटे छोटे नेमुआ का बगिया। बगिया ससुर जी के, बगिया ससुर जी कई हो। सखिया बगिया मा बैठे रखवारा, नेमुआ कैसे चाखाऊं हो। सखिया बगिया मा बैठे रखवारा, नेमुआ कैसे चाखाऊं हो, नेमुआ कैसे चाखाऊं, नेमुआ कैसे चाखाऊं हो। सखिया बगिया मा बैठे रखवारा, नेमुआ कैसे चाखाऊं। हेलो, राजकुमार भटोली की धरती से 50 रुपये का सम्मान है। अरे रहरी के दाल रहरी अवन लागे, भाटा देखी हुली मार हो। सखी हो मना करे कपाड़ा चपरी का करे तो बापरी। सखी हो मना करे कपाड़ा चपरी हटाई पूरा करी दीन हो। सखी हो मना करे कपाड़ा चपरी हटाई पूरा करी दीन हो। ये छोटी सी बच्ची अनन्या, पंगदासपुर की धरती से 20 रुपए का सम्मान है। जहाँ 2 महीना बीतत है, तहाँ चटाई खटाई खाए के बड़ा मन करे लागत है। बात सही है बा। हियाँ तक कि खपड़ा नरिया फोर फोर खा डारत भैया। जा मोर भाई, तो खपड़े नरिया बात करता है। हाँ। की काम तो हबे गए। अरे वाले चला को। आई बातें बगलिया। ए? इधर का कह दियो। तू खपड़ नरिया बात करता भैया। हाँ। हमरे घर की आग मलकिन। अच्छा। आज तो चूल्हा खा खत्म कर दे भैया। कहो, चूल्हो खा खत्म करी। का करे बेचारा, कहें कि बहुत संधार हमका झोंको भाई, संधार तो का करी है वो। अच्छा, चूल्हा खा खत्म कर दी का भैया? बारे जवान। ए मास्टर, लेकिन कहना बा कैसे? अरे नतयो के बेटा के जे पैती, अल्लाह ते लाती आई थी, अल्लाह ते लाती आई थी। वह समय पर अगर मनसेधो आगे पड़ जाए, हाँ, हाँ। तो दो तीन कंटा पाई नहीं, हैजा का टट्टू बस खाई हंस के रात का हाँ, हाँ। जैसे कहूँ से नाच के आवत है, हाँ, जरूर। हैजा का लुबुल लुबुल लगाए। ए, कहना बा कैसे? कैसे? सखी हो बबारी पाकड़ी के झुलाई पिया चुराती उठाई लेती हो। सखी हो बबारी पाकड़ी के झुलाई पिया चुराती उठाई लेती हो। सखी हो बबारी पाकड़ी के झुलाई पिया चुराती उठाई लेती हो। अरे दहिना अलंग मोरा फल के, पैरा मोरा सूजाल, पैरा मोरा सूजाल हो। आ सखी हो बबुआ के, अरे सखी हो बाबुआ के, सखी हो बाबुआ के, सखी। वाह भैया, अब तोहार नंबर आइगा। हेलो। इधर एक भोजपुरी लाइन के गीत के बोल बा। हाँ भैया। लाली हाय। सैया काली साड़ी लइहा, कमर में टिकदार। सैया काली साड़ी लइहा, कमर में टिकदार। सैया काली साड़ी लइहा, कमर में टिकदार। हो कमर में टिकदार, हो कमर में टिकदार, हो कमर में टिकदार। सैया काली, सैया काली साड़ी लइहा, कमर में टिकदार। सैया काली साड़ी लइहा, कमर में टिकदार। सैया काली साड़ी लइहा, कमर में टिकदार। हेलो, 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 हेलो। ई बतावा, हाँ। कि करिया साड़ी नीक लागत है? अरे, हमें ना नीक लागत, हाँ। केहू बात बताओ नहीं। एके बात है। अरे, कोनो औरत रही, कोनो औरत की बात बा, हाँ। हम जान गए, जगह चाह लेके आओ, हम खाली बताओ, हम जान का। कहना पड़ता।